ली, जाई गइया दूधवा रखा बाटे धिकाई के, जाई छान लाई ना पुलवा मा, कौनो हैया नाई है, यहाँ बैठाई दी। रुकी जाओ, अच्छा देखी क्या है। ललकी, देखत है बहिनी लोग, भैया लोग, भुलाई गएन कि लड़के आगे सूता हइन। बोलावत रहन ललकनों के। अब तनिक और जोर बोल देतन तो लड़के जागी जातिन, चौंकी जाती। इनहू दोनों जनी जौन हमरे नानी लोग हई, लापता रहत हई। नाई कहिए कि घर में पाँच मेहमान आइन है, अब उनके लोगन के खर ख्याल रखे के पड़ी। एक लड़का हो तो अकेले खर ख्याल मनई रख ले, पाँच पाँच लड़के हैं। जानत नाई हो बहिनी लोग, भैया लोग, ई हमार जौन दौरान लोग हई ना, निश्चिंत रहती, निश्चिंत। वैसे अंगना में बाटे न, कौनो डर नाई बाटे यहाँ, यहाँ कौनो डर नाई बाटे, खाली घर के मनइन के डर बाटे। हमरे ख्याल यहाँ क्यों नाई बाटे, जाई दूधवा अपने निकार लाई हम। नहीं जानत नाई हो, बज जाग जइहें लड़के तो पाँच के पाँच एक संगरी रोइहें, तो नाई संभार पइबे। या बहिनी लोग, भैया लोग कहत होबा, मोटका काहे इतना डरात हई? डरात परत है बहिनी लोग, काहे कि हमार जौन दोनों नंदिया खटकत है, उनन के नजरिया में लड़के खटकत हैं। तो हमार किने किने लड़के निके निके से सुते रहो, सुते। तोहार मामी लोग है ना, जल्दी आई है तोहरे लोगन के लगे। देखा, तोहरे लोगन के छोड़े का नाई हमारी जेरा कहत है, लेकिन चिल्लाई नहीं सकित है, ललकी देखना है, बोलाई नहीं सकित बाटे। अब चिल्लाई देबे तो तोहरे लोग जागी जाबो। 2 मिनट, खाली 2 मिनट लागी, हम दूधवा लेके आई तो बाटे, हाँ। लड़के हो, या हमार लड़के, तोहार माई अभी नहीं होसानी, कौनो बात नहीं, लेकिन तोहार माई जैसे होसइहैं, तैसे सच बाहरे आई जाई कि तोहरे माई के धक्का के दिहे रहा। मोटकना, तुहे का लागत हमरे इतनी आसानी सच बाहर आवे दियबै? नाई आवे दियबै। ना सच बतावे खरती उ गुठली जिंदा रही, ना ओकर लड़िके। तू कान खोल के हमार बतिया सुन लियो। अरे, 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 जब तू सुनता नहीं तो कान खोल के का सुनबू? हम बताई दिया चाहित बाटे, तू कुछ ना कह पैबू, कुछ ना, कबो जानी ना पैबू कि गुठली धक्कवा के दिहे रहा। वैसे कोस लियो भले अंदाजिया मा, अनजाने में हई कहियो, हऊ कहियो, लेकिन जान ना पैबू कि के धक्का दिहे रहा, के मारे गरियाए रहा। लड़िका परेशान ना होयो, तोहरे लोगन के मामी लौट के अइहैं, जल्दिया लौट के अइहैं, हाँ। का करी हमार लड़िका रोयो ना, जानत नाई हो, तोहार मामी जात हई, काहे कि दूधवा लावे के बाटे। अब तोहरे लोग जब जागी जाबो तो सब जने रोवे लगबो, तो कैसे संभारब सब जने के? आ तोहर दोनों मामी जवन हई लापता हई, पता नहीं खेते खरियाने गई हैं कि घर ही में घुसरी हैं, तनिका चिंता नहीं बाटे। ये बहिनी लोग, भैया बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और हाँ, एक ठो शेयर कमेंट जरूर किहो, प्यारा प्यारा। अरे हमार दादा, हो दादा ई, अरे हमारे दादा, लड़िकवन के अकेला छोड़े ही भतारे काटिनी, इहे नियर खर ख्याल रखी हैं, जानत हई न अभी लड़िकवे ढेर उमर के नाई हैं, 2-4 दिन के लड़िके हैं, 10 दिन के अबहीन। ई त कुल लड़िकवे सूतत हैं, चला नीक बाटे सूतत हैं, लेकिन ई मोटकवा, ई मोटकवा जौन बाटी, एका नाई अंदाजा बाटे तनिको कि लड़िकन का जब कम उमर के लड़िका रहतिन त नाई छोड़े के चाही, बहुत खतरा रहत है यार वारी से। ई मोटकी जवन बाटी, कहीं से एक तो लड़िकन का ख्याल हम रख लिया बाय, ऊपर से देखा लड़िकन कैसे छोड़े हई, जैसे ही लागत है लवारिस बाटिन लड़िकवे। भतारी काटो, अपने लड़िका घतन लड़िका थोड़ी ना समझबू, कुछ हुआ तो गैर के लड़िका हुआ। या नहीं खाली कमी रहा, एनहु आके फाट पड़ी, जैसा ही लागत बाटे, या नहीं कुल चिंता बाटे, हमार लड़िका लड़िका नहीं, गुठली के लड़िका लड़िके। रुक जा, हम बताई थे तुम्हें, रुकी जा। हे नाही त इतना अच्छा मौका मिला रहा लड़िकन के राही से हटावे खरती, ऊपर से आ गन हूँ, अरे लड़िके, अरे लड़िके, हाय लड़िके, हाउ लड़िके। ये हमारे लड़िके, टेंशन ना लिहाओ, जब तक तोहर मामी लौट के ना आई है ना, हम ही बैठी रहब यहीं, तोहरे लोगन के रखवाली करा। हमारे बच्चा लोग, तोहरे लोग अपने आप का कम में ना समझो केहू से, तोहरे लोग हमारी जान हुआ जान, तोहरे लोग हमरे बिटिया का औलाद हुआ, जौन हमारी गुठली बिटिया है, वो हमें बहुत ज्यादा प्यारी है, और वो प्यारी है तो ओकर लड़िके हमरे लिए तो खजाना हुआ, खजाना। अरे हमारी दादा हीरा मोती सोना चांदी हुआ। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नहीं पता, घात लगा लगा बैठे हुई हैं, जे नफरत करत हुई हैं लड़िकवन से, लेकिन जानत नहीं हिन, यह लड़िकवन तक पहुँचे खरती हमसे निपटे के परी, गंगाराम के बिटिया से निपटे के परी, रूपमती से निपटे के परी। आवे, आवे, टंगिया उंगिया हम फाड़ दिया बा। मना तू ऐसा नहीं मनबू हमारे महतारी, तुहू का रहिया से हटावे के परी। कुछ ना कुछ तो जरूर करे के परी, जेके वजह से तू यहाँ से गायब होई जाऊगा। तुम्हें का लागत है, तू गंगाराम के बिटिया हुआ, रूपमती हुआ, तो हमहू गंगाराम के नतनी हुई, रूपमती के औलाद हुई, तो तुमसे 100 कदम आगे हम रहब। कवन हुआ रे? कवन एक मुँह दीदा फूटा? चंपा कलिया बसंतिया? ओ चंपवा, कवन एक मुँह दीदा फूटा? दखिनाही, ओ दखिनाही, छोटकी दुलहिनिया हमार। कहाँ है अब रे कुल मिले? कौने का मुँह फूटा? आग लागे, कान कौन भतारी काटी गिरी से है, मुँह दीदा फोली। रहिस, कहूँ बेहोश तो नाई होइ गई, दादा बोलती ओकर बंद होइ गए। देखे के परी एक बेरी जाई के, नाई देखब त काम कैसे चली? लेकिन फिर लड़िकन के का होई? लड़िकन के लगा केउ ना बाटे। लड़िका तो अंगना में बाटिन, अंगना में केहू डर नाई बाटे। इ त हमार घर दुआर हुए। हाँ, पहिले देख ली कौने के मुँह दीदा फूटा, नहीं त अब मरी वरी जाए, त उहो दिक्कत, उहो परेशानी। लड़िका तोहरे लोग परेशान ना हुआ, तोहारे नानी यूं गई, अब यूं आई। टेंशन ना लियो मामी, अउते वही हैं। और देखत है, ई अंगना हुआ बच्चा, अंगना हुआ, बाहर का मनई ना आ पाई है, यहाँ खाली खाली अंदर का मनई आई है। कवना का मुँह दीदा फूटा रे, बोलत नाई है रे दादा, ई मर तो नाई गया रे बाप। अरे हमार दादा, कहूँ गंभीर चोट नाई आई हुए? अरे हमारे बपई, एक पे एक मुसीबत लाग रहत बाटे हमरे घरे। हाँ। चंपवा, बसंतिया, कवन गिरव रे? भला चंपा कली से बढ़ के केउ होइ पावत है? ये बहिनी लोग, मानित है हीरो हीरोइन एक नंबर आगे रहत है, लेकिन विलन जवन रहत बाटे, 100 नंबर आगे रहत बाटे। और यह ड्रामा का विलन हम होई हम, तो हमसे आगे केउ ना होइ पाई। ना हम है किसी से कम, यह ड्रामा के विलन है हम। हो, भूल जाओ, भूल जाओ दमादम, यह ड्रामा के विलन है हम। वाह वाह, छोटे छोटे मुर्गे बच्चे, छिदहुरी चूजा, तोहरे लोगन के पता नहीं, तोहरे लोगन के आज लास्ट दिन है दुनिया में। तरस तो आवत है तोहरे लोगन के ऊपर, लेकिन का करी, तोहरे लोगन के ऊपर तरस करब तो फिर हमार का होई? हम तो ना रह पाइब यहाँ घर मा, हमरे लड़कन का ना बस चली यहाँ घर मा। तोहरे लोग 2-3 दिन भा बाटे, 4 दिन यहाँ घर में आए, अब पूरा राजपाट लइ लिहा बाटे अकेला। तोहार माई आ तोहरे लोग मिलके का जाहिर करे चाहत हयो कि जवन मुनि राम के घरा बाटे, तोहरे लोगन का बापन सा हुए? नाही, तोहरे लोग ना अब आपन आखिरी सांस लइ लियो। काहे कि तोहरे लोगन के जन बड़की मौसी है ना, तोहरे लोगन के ज्यादा देर तक जिंदा ना रहइ दी। अब बिलन जो तोहरे लोगन के ऊपर दया करी, रहम करी, त बिलन त बिलन ना रहि जाई। अब ये दुनिया में जिए के बाटे त पापी त बनही के परी ना। तोहरे लोग पापी नाई हौ, पापी त हम हयान। लेकिन का करी, जिए के बाटे त पाप करे के परी। एक, दुई, तीन। गलत गिनत रहन, तोहरे लोगन के त उल्टी गिनती चालू होई। 10, 9, 8, 7,